और जानता है, आजकल जौन है बहुत क्राइम बढ़ी गवा। हाँ, क्राइम तो बहुत आजकल जौन है ना, हाँ। सब बहुत संभल के रहा। क्राइम जौन हम तोका देखे है, क्राइम बहुत बढ़ा है भाई। हाँ। अरे यार, ग रहा सिंगरेरपुर नहाए तू? हाँ, हाँ, गंगा जी। हाँ, हाँ, हाँ। ग रहा ना? हाँ। तो मैजिकिया से आवत रहा, तो तोहरे बगलिए के बैठा रहा? चुप रहता है यार। ए, ले, चुप रहते हैं। अरे चुप तो वही का, हम गुहार लगावे जाते हैं कि के बैठा रहा, तू बताओ, का देखा तू? अरे मनई तमान गाड़ी में बैठा रहन भाई। अरे यार, मनई तमान गाड़ी में बैठे रहन तो तू ऐसे केहू के कांधे पे हाथ दे के बैठबे का यार? तू तो आज बताओ ता कि हम कबो बस ट्रेन पे बैठा नहीं ना। यार अनु भाई, 50 साल की उम्र में इस तरह बोलत है यार। अरे यार, पूछत ही जौन है, हम तो ट्रेन में बैठा ही। कहाँ ही देख गन हुआ यार, हमका मेहरारू के ऊपर हाथ धरे। जाने नु भैया। अरे वो गलत है, तू कहाँ यार देखा था? अरे यार, देखे तू सिंगरेरपुर से लौटे रहे नहाए के। हाँ, लौटा रहे। सूप ऊप ले रहे हैं। हाँ, हाँ। चलनी वलनी। हाँ। ना? हाँ, हाँ। बल्कि यह अंगौछुआ रहा और यही में तू लाई गठिया रहे, लाई। हाँ, लाई रही। गठिया रहे ना इसे? तो कहाँ तू देखा? मिले तो नहीं, ऐसे। मिले तो हमसे नमस्कार वमस्कार नहीं करे। अरे यार, जो तू मैजिकी से चला आवता, मैजिक ससुर 80 की स्पीड में भागत बा। का तो हाथ धरे रहे केकरे ऊपर हम यार? साइकिली से रहे तो देखे है ना तोका। का वो मैजिकिया, हम साइकिलिया उड़ाई ससुर तो चले बराबर में। तोका सही बताई? सही न बतौबे तो का हमका झूठ बतौबे? अपने को तो झूठ को बतावत है। केहू से जिन बताओ, बताए जी। हमरे दोस्त के मेहरारू जा रही। अरे हाँ, जमा था तनी के, हमार ससुररिया जहाँ है, वैसे लोग बगलिया है, तो आए देख के अपन मुलाकात संझा सवेर कर ली थे। आज जैसे ससुरारी गए तो ही पुराना बलियन हो गया है। तो का हो? अपन संझा सवेर तई के हाय हेलो हो गया था, और हुआँ गंगा जी गए नहाए, तो दू जने मिल गए, ससुर चलाए। का हो, तोहार में पक्का साथी ही, और तू जो रहा यार, मतलब, यही तरह गद्दारी करता है यार तू यार। नहीं, गद्दारी नहीं है अनूप भाई। अरे यार, अब हथवे तो धरे रहे, यह तो देखा कि और हमका तू का देखे, बताओ। अरे यार, तो तू सबके सामनवा का हथवा न धरबे, का कढ़िया धरबे? लेकिन जो ना यार, तोहार साथी है यार, कुछ तो यार जो ना है, तोका नहीं, हियाँ का साथी चाहिए। यही ठीक है। संगी साथी की है यार, तू सब क्या है यार? तोहरे सबके कारण भाई साहब यार दोस्त बदनाम हुई है। ऐसा जिन कहा नहीं, पहले के समय में मनई जो ना है, दोस्त बरे जीव देत रहेन। अब आजकल के दोस्त का मनई घरे बैठावे तैयार नहीं है, बैठावे का। हाँ अनूप भाई, अब लेकिन तू कहाँ देख गया यार, बड़ी सोचे वाली बात यह है। और अरे अब देख, हम ही नहीं गए, तो हमरे सथवा तो बैठा रहा, का कहती अब सिकवो साइकिलिए पे हमरे, वो देखी सी। अरे। अब का? अच्छा, गौनम क्यों तो बताई तो नहीं भैया? गौनम काहे बताए हो? हाँ यार, तेरे को रोक दे। क्यों नहीं बताए? लेकिन नहीं कि भैया हो। तू देखा क्यों बताया ही नहीं यार, अब हम तो बताउब ना यार। हाँ, भाई दिन अब साथे हाँ, लेकिन नहीं कि जो ना है, अब वो सब जो ना है, अच्छा ना माना यार, वो सब जो ना है, करत है, तुम्हरो काम है, का बताओ। अरे भाई, क्या तनी के, अब वो दोस्त के मेहरारू हुआ, हमरे ससुरारी के लगा, कौनो बात नहीं है। तो वहीं ठेला वाला लगावे लगा का गंगा किनरवा? नहीं, ठेला नहीं, तो नहाए करे। अब सोचत ही ये लॉकडाउन में न हो, भाजी की दुकान उठे कैली। तो कहीं नहीं लेते हैं? नहीं, ये केला सेला कुछ लगाई। हाँ। केला खूब बिके ना? बहुत बढ़िया है। हाँ। कल से बेचा मोहनगंज में केला, अबे गदेला बाट्या ना। हाँ। हाँ। अरे वाह यार। अरे एकदम चकाचक बाटे, तू एकदम सही जाता है। नहीं, लॉकडाउन में खाली वही, तो सोचते ही वही बेची केला या सब्जी उब्जी। हाँ, तो बस फिर।